ए पंडित साहब, रुको, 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 रुको। का भैया? हे पंडित, निकाल जौन कुछ ले फट से। कहो भैया, तू सब डकैत है का? चाचा, पंडित के पता ही नहीं अब हम सब डकैत है, जाए देन का। पकड़ सारे। अबे सारे, हमका ना, पंडित पकड़। का भाई राजू, कथा कह के आवत है भैया, लड़किया बच्चा खर्चा बदे हमें का करे रोकाए लेता है राजू? जवन कुछ लेव निकार दो, तोका जान प्यारी नान का? जान तो प्यारी बेटबे, एका हटाइल भैया, हम कुल दे देबे भाई। अरे राजू, मेहनत मजूरी के कमाता भैया, ई कुल का करता है? ई मेहनत नाई करता है, इहो मेहनत ही आए। अरे ई मेहनत करबा, बाद में परेशान होबा भैया हो। हमका सदरा जिन बतावा, नाई तो मारब उड़ि जाए खपड़ो ये धड़ाम से भाई, का जान लिया है। अरे भैया, हम कुल ले ले भाई, कुल ले ले, ई केका बदे करता है, अपने बदे, घर बदे अपने। का हमरे खर्चा नाई, हमरे लड़के बच्चा नाई हन का? भैया का यह पपुआ के भागीदार तोहरे घर वाले होइहैं? अरे काहे के ना होई भैया, उन्हीं सब बीते करत है, इसके भागीदार ना होइहैं? ए भैया, मोर भैया एक दाँव जाता घर अपने पूछ लेता। अबहीं के लगाया पंडित जी बुद्धि। अब चला जाई पूछे, तू भाग ले। अरे राजू, विश्वास करा, हम कतौ न जाब भैया। कवन विश्वास करी यार? ना विश्वास बे? करत से ना विश्वास बे। एक काम करा, चला यहीं पेड़वा में रस्सी से बांध दे, तब दुनू जने जा, कस के बांध, हमें जा पूछ के आवा, हम ही रहा। चल पकड़, ले चल चिंटू, पकड़। हाँ, चल। ए चिंटुआ, पकड़, पकड़, पकड़। रसरी रे। ए, बा रसरी, बा, बा, बा। आई हन हमका बुद्धि बतावे। अब ही आराम से रहा, हम पूछ के आवत ही। ए चाचा, मुँह बांध ना तब चल रही हैं। तो यार छोड़ दे। ताऊ रे, सही कहत है। पकड़, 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 मुँह बांध लप से। बांध भैया, बांध। हाँ, नहीं तो यहाँ झूठ बुलाए कि चला जाबा छोड़ा एक बाद, ए भैया। चल रे, चल देखी, पूछ के आई। अरे पंडित जी, अरे पंडित जी, माफ करा। अरे गुरु, अरे महाराज, माफ करा। छोड़, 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 जल्दी छोड़, जल्दी छोड़ पंडित जी के। अरे राम रे। अरे महाराज, घरा गए रहे महाराज, कौनो सारे ना आए जौन भागीदार होत है महाराज। भैया, हम तो बताए के उन भागीदार होए, समझ गए? हाथ जोड़ क्षमा चाहत ही, बतावे कर कौन व्यवस्था करी गुरु? कुछ नाई भैया, मेहनत मजूरी के कमाबा, भले रहबा, यही न्याय भगवान के लगा जाबा, उहू भले रहबा, तोहे कौनो दिक्कत नहीं होए। केहू भागीदार नाई, आज समय में सब स्वार्थी दुनिया में भैया, स्वार्थ के सब बे। जा कायदे से मेहनत मजूरी करा, ई कट्टा बंदूक बहाई दे। चल पिंटू, गोड़ धर। महाराज चलत ही, क्षमा करा। अरे ठीक भैया, अबे समय रहते सुधर गया तो बहुत बढ़िया बे। आज के बाद ऐसे काम करबे नहीं करब। ना, बिल्कुल जिन करे। ठीक पंडित जी। हाँ, जाई हम अब। हाँ, हाँ, जा पंडित, जा।